माई, ए माई! फुरै चली गई हमार माई, देखै का लड़कियवा। अब बतावा भइया, बियाह हमार और दुलहिन देखे गई हमार माई। आजकल बिना लड़का लड़की देखे कहूँ बियाह हुअत बा? का बा रे भइया, का बा बरबरात है? आई गयू? कहाँ गई रहिउ? अरे भइया, बताए नाहीं रहन तुहसे, गई रहन तोहरी ताई लड़की देखे। का रे माई, लड़की हमरी ताई देखे गए रहे तो हमका काहे नहीं लइके गए? तू का करबा जाई के? कहो दादा, बियाह हमार, अब हम लड़किया न देखी? हाँ, हाँ, हमरा सब देख ले है। लड़की बढ़िया बा, एक नंबर लड़की बा, सर्वगुण संपन्न बा। ए भइया, तू परेशान ना हुआ, हम एक नंबर लड़की देख के आए है तोहरी ताई। बियाह तय कई दे है, अगले हफ्ता तोहर बियाह बाय। का कहे माई? अबहीं हम ना लड़की के देखेन ना सुनेन, और तू बियाह फिक्स कई दिहे। लड़की कैसी बा, कैसी नाई बा, हम ऐसे बियाह कइली? माने तहिका हमरे ऊपर ना विश्वास बा? अरे माई, विश्वास का बात नाई ना, कम से कम एक दाईं देखाइ तो देहे होती। देखे वेखे जरूरत नाई ना, हमरे घर मा ई नाई चला बा। लड़की लड़का देखे तब बियाह हुए, जहाँ माई दादा कहि दइहें वहीं करे के पड़े। हे भगवान! अच्छा माई, ई बताओ, फोटो वोटो खींच के लाए है कि ना मोबाइलिया में? हाँ, फोटो लाए है, फोटो लाए है, देखाई दियत है। ला, देखाओ जल्दी। पर नंबर बताए दे रहन है, वही तोहरे मोबाइल पे आए होए फोटो, देखा। हाँ, आइ त बा फोटो। अरे, ई का रे माई, यतनी मोटी मेहरारू, इहे लड़की मिली ही तुमका हमरी ताई? हम ना करब बियाह हुआ, हाँ, ऐसे मोटकी से। अरे, का भई बा, खाली थोड़ी मोटिन तो बा, करिया हेरे होई तो कहता करिया करिया मेहरारू से बियाह ना करब। अब गोरहर गोरहर मेहरारू हेरे है, बढ़िया देहंगर हट्टी कट्टी, तो कहता है मोटी बिया। कान खोल के सुन ले बनवरिया, बियाह होए तोर तो यही लड़की से होए, चाहे जवन तय कइले। जा हो बनवारी के दादा, जा शादी तैयारी करा। देखित कैसे नाई बियाह करत है। दहिजरा का पूत, अपने मन का करिहैं। देखत हा भइया, इतना बढ़िया हमनी के गोरहर गोरहर हई, इतना हैंडसम। हमार माई हमरी ताई एकदम भैंस हेर देहे बा। कैसे हम ओसे बियाह करी? दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया, दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया, तेरे पायल की मीठी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। हो तेरे पायल की मीठी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। आगे देखो तेरे ससुर जी खड़े हैं, आगे देखो तेरे ससुर जी खड़े हैं। तुम ले लेना उनका आशीर्वाद, दुल्हन जरा धीरे चलो। तुम ले लेना उनका आशीर्वाद, दुल्हन जरा धीरे चलो। अरे माई, परछि ले भौजी का कि खाली गवनइया गावती रहबी। आरती लेबउ हरि आरती सपूरन हो, फेरिया जे परली सजना घरे, अब बहु सब सुख न। आरती लेबउ हरि आरती सपूरन हो। बहु हरि जे परली सजन घरे, अब बहु सब सुख न। केतना टीम टाम करबी रे माई, अबहीं ना पूर भा? अरे भइया, काहे का रिसियात हया? रहि जा, कम से कम आरतिया त उतारि ली। उतारी उतार, केतनी आरती उतारबू? अरे बड़काऊ, काहे का भड़का हया? यतनी नीक दुलहिन पाए हया, तब्बो मार ऐंठा जात हया। तू ही बाकी रहू बोली सुनावे के ताईं, तुहू सुनाई दिया। अरे बड़काऊ, बोली नाय बोलत हई, हमार बड़की जेठान देखा केतनी नीकी हई। हाँ, हम जानी थी पटीदार केतना भला चाहत है। ए दखिनाही, गा बहिनी गा, गा दुलहिनिया, ऐसे चिड़चिड़ाए दे गा। परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे। अब्बे हम कहत है गठिया मठिया छड़ाइ के भाग जा भा, कि तो बंद कइ दिया ई टीम टाम। बड़ी अपने मन का पतोह लइके आई हउ जवन। ई दहिजरवा त और ऐंठा जात बा। इतनी निक के पतोह लाए है तब मारे एकदम सुलगा है। चला दुलहिन चला, चला कोहबरे में देवतन के गोड़ धराई दी, चला। चला बनवारी भइया, चला कोहबरे में देवतन के लागी। चला अपन दुलहिन। कोहबरे में ना, सोहबरे में जाब। जा, एने धराई दिया गोड़ वोड़। देवतन का गोड़ धराई जाई। माँ बड़ी नीक मेहरारू लाई दिहु, देवतन का गोड़ धरी। धरा, धरा वहीं गोड़ सोड़। अरे अम्मा, काहे तना गुस्सान है? अरे कुछ नाय दुलहिन, ओकर मजाक करे का आदत बा, मजाक करता बा। अच्छा, चल दखिनाही, ले चल दुलहिनिया का घरा में। ले चला भौजी, भैया कोठरी में बैठा आवा। चला नौकी भौजी, अब तू अपने कोठरी में आराम कर, हमरे सब जात हई। ए दुलहिन, हम तोहार पड़ोसी हुई, तोहरे बूढ़ा के देवरान के पतोह है। हुआ तो हमसे बड़ी, मुला का करी, पहिले बियाहवा हमार होई ग रहा, यही के मारा हम पहिले आई गई रहन। चला हमार तोहार खूब जमे। हाँ, हाँ। अच्छा, अब जा थकी होबू, आराम आराम करा, सबेरे हमरे सब आउब। चला हो, दुलहे रामा आवत होइहैं। का बताई, हमार दुलहउ का जनी काहे गुस्सान है हरदम। अरे मोरी मैया, आई गए। गोड़ धरत है। ओ हो हो हो। ई का करती है? स्वामी जी, गोड़ धरत है आपका। ए, कवन स्वामी? कौनो स्वामी फामी ना होई तोहार। एक बात हमार कान खोल के सुन लिया, तू हमका पसंद ही नाहीं है। हमार माई जबरदस्ती हमार शादी कराई देहे बा, लेकिन हमें ई शादी मंजूर नाहीं ना। तू हमका छुए के कोशिश ना करियो, न हमका देखाई परियो एक्को दाएं। हमरे सामने तू ना आयु। जात हई हम बहिरे सोए जाब, मुला हियाँ ना रहब। अरे हे हे, बहिरे ना जा, यहीं सोए जा। ना, अब्बे सब काव कहिहैं, बहरवा देखिहैं अम्मा, अम्मा तो। अरे तोर हम सकल नाहीं देखे चाहित, हम एको मिनट ना हियाँ रुकब। आय रे मोरे मैया, अब का होत बा हमरे साथे? हे भगवान, काहे हमका मोट बनाई दिया? पहली रात में हमार आदमी हमका छोड़ के चला गए। अरे भौजी, काहे रोवत है? अरे हमार बहिनी हो, तोर भैया कहत है तू हमका पसंद ही नाहीं है। हमार अम्मा जबरदस्ती शादी कराए हैं। अरे भौजी, तू सीरियस लइ लिहियो, भैया मजाक करत रहे। नाही बहिनी, मजाक नाही करत रहे। कहत रहे हमका छुइउ ना, हमरे लगे आइउ ना। अरे बहिनी, कहत रहे अपन सकल ना देखाइउ हमका। अरे भगवान, पैदा होते हमका उठाइ ले होता। अरे भौजी, तू तो वन्ना से टेंशन लेहे है। भैया का आदत बा मजाक करे का, मजाक करत रहे। आय, मजाक करत रहे? सही कहत हऊ बहिनी? हाँ भौजी, सही कहत है। नहीं बहिनी, मजाक नहीं करत रहे। अच्छा भौजी, चुप मारा बताई, चुप मारा, रोवा ना एकदम बताई। रोवत है, हमका अच्छा नाहीं लागत बा। चुपाई मारे रहा, जाई पानी लेके आई तोहरी ताई। रसगुल्ला ले आई एक ठो, पानी ले आई। पानी वानी पी लिया। धीरे धीरे भैया सही होइ जइहैं। हम हई तोहरे साथे, माई बा तोहरे साथे। सही कहत हऊ बहिनी। हाँ भौजी, मानत हई भैया आज तुहका नाय मानत है, मुला धीरे धीरे मानइ लगिहैं। हमरे सब हई तोहरे साथे। अरे हमार बहिनी, भगवान करे तोहरे नियस नंदी सबका दिए भगवान। महतारी जैसन सासु पाए है, बहिन जैसन नंदी पाए है, हमार पार होइ जाए बहिनी ऐसे। हाँ भौजी, रोइउ ना, हिम्मत रखा, हिम्मत। ठीक बा, तू बैठा, और हम जाई रसगुल्ला ले आई एक प्लेट में, और पानी वानी दी, पिया हुआ, खा पिया मस्त रहा, जवन होए देखा जाए, भगवान जवन करिहैं नीकै करिहैं। सही बहिनी? हाँ, ईश्वर के ऊपर भरोसा रखे के चाही। ठीक बा बहिनी, मान लियत हई तोहार बतिया। बोला बहिनी, सुधर जइहैं कि नाय तोहार भैया? सुधर जइहैं भौजी, सुधर जइहैं। अच्छा ठीक बा बहिनी। देखत हऊ बहिनी, एक नंबर नंद मिली बा, और बूढ़ा बहुत नीक मिली है। हे मनसेधुए गड़बड़ मिल गा बा बहिनी। चला बहिनी, कैसो कैसो बिताओ वैसे। सुधरे क होए सुधरबे करिहैं, नाय देखा जाए। फुलमतिया, ए फुलमतिया, एक लोटा पानी लाओ तो। भाभी, ए भाभी। का बिट्टी? ए भाभी, भैया आए है दुआरवा, और पानी मांगत है हमसे, हम कहेन रहि जा लइके आवत है। त ए भाभी, हम जात ही भैया के पठाउब यही घरा मा का, और तू लोटा में पानी लइके आवा, दइ दिहु पी लेइहैं। नहीं बहिनी, हमरे डर लागत बा, अब्बे गुस्सइहैं। अरे भौजी, हिम्मत करबू, कुछ हिम्मत अपना करबू कि नाय? जतने डराबू, वतने गड़बड़ बा। भैया तुसे कुछ कहबे नाय करते, ना खाना मांगे, ना पानी मांगे। त जानी भौजी, जब हमसे मांगिहैं खाना पानी, तब हम तुहसे आके बताउब, आ तू ही लइ जाए दिहियो। तिनची खाना पीना ख्याल रखबू, त धीरे धीरे पिघली जइहैं। ठीक बा बहिनी, सही कहती है। अच्छा, लोटा पानी लेके ही खड़ी रहू, हम पठावत हई भैया का। ठीक बा बहिनी, जा। कब से पानी मांगत हई, लेकिन ई पानी दिहिस नाय हमका। कहाँ गए रे फुलमतिया? ले आओ पनिया। लिया पानी। तुसे के पानी मांगिस हे मटका? भाग, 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 हमरे आगे से भाग, भाग, भाग। अरे पी लिया पनिया, पनिया के ऊपर काहे गुस्सा देखावत है? हमरे ऊपर गुस्सा देखावे के बा जौन देखाई लिया, मुला पनिया तो पी लिया। जब तैं हमका पसंद ना है तो हम तोरे हाथ के पानी पियब? ले जा अपन पानी वानी, भाग, भाग। अहि रे मोरी मैया, एतनी नफरत करत है हमसे। कैसे हमार यह घर मा गुजारा होए, जब हमार आदमी होए हमका नाय पसंद करत त? हे भगवान, काहे हमार यह घर मा बियाह होइगा? कबले हमार बूढ़ा हमका संभरिहैं? फुलमतिया, ए फुलमतिया, खाना ले आ। भौजी, ए भौजी। का बा बिट्टी? भौजी, भैया खाना मांगत है, जा परस के लइके आवा। ए नाई बहिनी, हम ना लइके जाबे, नाई अब्बे हमरे ऊपर बिगड़ जइहैं। अरे भौजी, काहे इतना डेरात है? जा हिम्मत बांध के लइके आवा और लइ जाए के अपने दिया। नाई बहिनी, अब्बे खइहैं ना। अरे खइहैं कैसे ना, जा तू लइके आवा। ठीक बा। लइके आवा और लइ जाके भैया के दिया। फुलमतिया, अरे ले आओ खनवा। लिया खनवा। तू फिर आइ गयो हमरे सामने। 50 दाईं कहि दिहन तू हमका पसंद ना आयु, तो हम तोहरे हाथे क छुआ खाना खाब? ले जा आपन खाना फाना, हम ना खाब। अच्छा, नाहीं पसंद है, नाहीं सही, कम से कम खनवा तो खाई लिया। ना खाब, तोर छुआ एकदम ना खाब, कुछ ना खाब। माई, ए माई, माई रे। का वा रे बनवरिया, का वा मारी डफरत है, का वा? अरे माई, ई बताओ, हमका जियाई देबी कि ना जियाई देबी? रहे देबा सुख से तोहन कि घर दुआरवा छोड़ के भाग जाई हम? ए का भवा दहिजरा पुतऊ? हम कह दिहनी हमका पसंद नाई ना मोटकी, काहे कि बार बार हमरे सामने आवत है? अरे हैया काटू, बियाह कई के लाए हया, खाना पानी ना देतू का? आए ना तोहरे सामने। नहीं रहे दिया हमका खाना पानी दिए का, हम खाए बिना मर जाब भले बा, लेकिन एकरे हाथे के ना खाब। हर मति मारि गे बा, एकदम तू बौराए गा हया। चाहे जे तवन समझ ले अम्मा, हमरे खिलाफ शादी करे है ना, तब नतीजा तू भोगा। 50 दाईं कहन है कि हमसे बियाह ना करब, ओसे बियाह ना करब, लेकिन जबरदस्ती तोहरे सब हमार बियाह कराई दिया ऐसे मोटकी से। अब यही लागे हम घर छोड़ दिया, अब हम ये घर में रहबे न करब, रहा एक मोटकी के लइके। देखा तहा भैया, ये महतारी हुए हमार, से 50 दाईं कहन, माई हमका लड़की देखाए दे, तबे हमार बियाह कर। लेकिन ये मानी ना, जाए के अपने मन के फिक्स कर आई। हो देखा बियाह कराए दीन एक हफ्ता में। देखा तहा भैया सब जने वका मोटकी का, वका हमार कौनो जोड़ी बाय? कहाँ हम बढ़िया लंबा चौड़ा हट्टा कट्टा, इतना स्टैंडर्ड स्मार्ट, कहाँ ई मोटकी भैंस? बैले के साथे भैंसी के जोड़ी लगाई देहे हैं। हम कतई न रहबे घर में, आजे हम भाग जाबे। अरे बहिनी, देखा